हे भगवान, हम ई काव कइ डारेन, हम आपन घर अपने उजाड़ डारेन। अब हमार मनिया ना लागत है, तब तो हम बहुत गुस्सा में चली आ रहे लौट के यहाँ। अब हमार मन एको पल हियाँ ना लागत है। अब उ समय हमें फोन कइके केहू बोलावत नाहीं ना। हमका नैहरे के बहुत घमंड रहा, अब हमार यहाँ मन ना लागत है, हम काव करी हे भगवान। जानो हमार बिटिया रोवत है, का बात यह है? भगवान हमें अतई मुसीबत दिहा, अतना अतना पैसा रुपया खर्च कइके बियाह केहेन, चारू महीना नाय रह पाई, चली आई। अब हम करबे काव करी? अब हियाँ आए बाटी रहत, यहाँ इनके मन नाय लागत है हुआँ वालन के बिना। अब लड़ाई झगड़ा कइके त चली आई, लेकिन हियाँ पिहक पिहक रहत ही, हमार महतारी करेजा फाटा जात है। हाँ, ये रोवती नहीं, यहाँ हमें अंदाजा सही लाग है। पूजा करत रहन, पूजा में मन ना लाग, जाई देखी पूछी। ए बच्ची, बच्ची, ए बच्ची, का होई रे? आए बतउबू, केहू कुछु कहिस कि हुआँ का याद आए बाटे? तोहार भौजाई उजाई केहू कहे हुए, त बतावा, अब्बे भद्दरा उतार के धइ ली। हमरे जीते जी तोहका कवन कमी है हमार बिटिया? तुहका कवन दिक्कत है? अब रही बात तोहरे घर परिवार वालन के, ओहमा हम बेबस ही बच्चा हमार, हम का कह सकी थी? हमार पतोह है, हमार बेटवा, नाती नातिन कुछ कहे हुए, बोलावा, एक सेकंड के अंदर उनके इज्जत उतार के अब्बे हाथे में धई दी। रही बात बिटिया गांव देश वालन के, तो गांव देश वालन का तो जनती नहीं है। गगरी बर्तन अब ढक्कन है, गगरी कुचरी पा, लेकिन इन्हन के जबानी में ढक्कन नाई ना। खवावत पहिरावत है माई बाप, लेकिन बोझ इनके ऊपर रहत है। अब्बे केहू रिश्तेदारी के आइ के टिक जाए, या बिटिये महीना भर से ज्यादा रुक जाए, तो पूछे लगिहैं, चारों ओर कुचुर कुचुर पंचायत चलइ लागे कि हे बहिनी, कहिया का आए, आए बे गए ना आए, एकरे घरा वाले अबे ना आए हैं। अबे हम का कह सकित, के के मुँह रोपा बिटिया, जब मामला बिगड़ गया है तो बिगड़ गया है। हमरे पतोहन के कउनो गलती हुआ, हमरे बिटिया के कुछ कहे हुआ, तो हमरे जियत जिंदगी अगर कहे हाँ तो अब्बे हम इनके भद्दर उतार दी। तू एक बार हाँ तो करा कि भौजी हरे कही ही कुछ। नाहीं अम्मा, पतोह कुछ ना कहे हैं, पतोहन का का मजाल है कि बिटिया तोहरे कुछ कहि देइहैं। तोहार बिटिया जवन चाहे उ पतोहन का कहि दे, तू कहि द्या। पतोह तो गुलाम होइ गई तोहरे हियाँ बियाह गवन कइके। हाँ, काहे के मजाल रहे, काहे के पतोह हमरे बिटिया कहिहैं? हमहू ना चाहित कि पतोह कुछ कहैं। बिटिया के तो मजाल यह हर घड़ी कुछ न कुछ बोलती रहत है। बिटिया काहे ना बोलबू कि बिटिया काहे कहत रहत है सबका? हे लखा दखिना, हमार बिटिया वही रोंधी भय बा, रोवत ही। अब का मामला है, ओका पूछ ले दे जा। तू सब हियाँ जौन है युद्ध के मैदान बाद में बनायो, हियाँ बाद में लड़त जायो। पहिले उनके दर्द हमका जाने दे, कौने बात से वह दुखी भय हैं। उनके बाप उनके आँखी में एक आंसू नाहीं बर्दाश्त कर पउते। अब्बा एक देखिहैं तो बर्दाश्त न कर पइहैं, फिर चाहे ढान बिहान होइ जाए, उनका आंसू रोक के रहिहैं। हमें कारण पूछे दा कि घरे से दुखी हैं, कि गांव समाज से जवार से दुखी हैं, कि उनके घरे वाले दुखी के हैं। बिटिया के अँखिया में नाय असुइया देख पउते, पतोहिया चाहे दिन भर बाह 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 रोए, तब नाय बुढ़ऊ के जुए रेंगती मूड़े मा। ए तनने कसाई नहीं है का एकदम से? केहू रोवत है पूछे ना देती है, कतनी चाचड़ी नहीं है तनहन, आय? एक जबान अगर तीनों जने के निकरी, खैंच के धई देब हाथे पा। चुपचाप हमें बिटिया के बात पूछे दा। उठ के बैठा बिटिया, का बात यह है? अम्मा, हम बहुत दुखी है, अब हम यहाँ ना रहबे, हमका हमरे घरे पठाई दे अब। अरे कुछ बतियो बतउबू, का बात यह है, कौने बात से दुखी यह? एक तो हमार मूड एन्हन चाचड़िए ने खराब कइ दी, और तू ना खराब करा। तोहरे दुखे से हमार बीपी लो रहे लाग है। आज 3 महीना होइगा, हमार बीपी ठीक नाहीं होत है। बिटिया के दुख अपार होत है महतारी का। हैं? घर दुआर आपन छोड़ के हियाँ बैठी आ, कौनो बड़ा मामला होए तब्बे छोड़े आ, ऐसन कोई ना छोड़ देत आसानी से। मामला कौन बड़ा रहे? मामला बड़ा बनाई ही, केकरे ससुरन दुख तकलीफ नाय होत है। लेकिन जब बात मारपीट पा आइ जाए, लड़ाई झगड़ा पा आइ जाए, तो नाई बर्दाश्त करत। और का, सास ननद मार खाए बिना बनी है। हियाँ भौजाइन का चढ़ चढ़ लतियावत रही, हुआँ आदत परी रही, गई वहूँ धई दी, पहुँचाई गए उन्होंने। केहू के आदत ही ना छूटत, जे नैहरे में मरकही यहाँ, वो ससुरे में जाए के सीधी गाय न बन जइहें। हियाँ बच्ची के का नाई मारी, बड़की जिज्जी के मारी, हमका मारी, ललका के मारी, भायन का चढ़ चढ़ मारी, वहाँ जाए के वहूँ लोला पसारी, तो हुआँ सास ननद यहाँ नाई बर्दाश्त की, भेजवाई दी। हे अम्मा, हम ज्यादा नाई मारे रहन, बस दू दू झापड़ मारे रहन। मारे होबो, उन्होंने कम करम के ही तोहार, उन्होंने तोहार हाथ वाथ ऐंठे रही, तब मारियो। अरे हमरे सबका तो गिराए गिराए मारे रही, लेकिन हम सब आपन हाथ नाई चलाएन। उनका कहती हम मारे होबू, बूढ़ा तू बड़ी अन्यायी है। तुहका सबका 100 बार कहि देन कि आपन आपन जबान बंद राखा, हमार मूड़ पिरात है। हमें अपने बिटिया के बात जाने दा, कौने बाती सु दुखी है। हाँ, जब अपने गलती निकरि आवत है, बहुत जन के मूड़ पिराए लागत है अम्मा हो। जब अपने बिटिया के गलती निकरत है, अपने औलाद के। हमरे सब चाहे रात दिन रोई, रात दिन कलेस में जी, लेकिन अम्मा बाबू के हमरे मूड़ कब्बऊ नाई पिरात है। तो तू सब आज आपन फैसला कइला, बिटिया के हमरे रोवत है, रोवे जा, हम जाई थी यहाँ से। अरे तो का दुलार देखाए हैं, साफ साफ बात बतावा, का बात यह है? वह तो पूछत ही, बोले पावत यही हम महतारी बिटिया, तोहरन आ गए चाचड़ी निये चर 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 करे। अम्मा, उनके फोन आ रहा, कहत रहे कि हमार मम्मी दूसर लड़की देखत यहाँ, तुका तिलाक दई के दूसरे लड़की से शादी करइहैं हमार। आय, ई का हम सुने का पावत यही? एतना कसाई यहाँ तनी के लड़ाई झगड़ा में तिलाक, तिलाक का जानता है हम हल्के में छोड़ देब उनका। यही मुर्गा बनवाए लेब, सारी जिंदगी हग्गिहैं तब्बो न पूर होए। का समझे हैं, घर मकान तक बेचाए न लेहन, तब का सोची हैं? बियाहवा करत कि नाई सोचे हैं, ऐसे आसानी से ना छोड़ब। वह तू चिंता ना करा, वह का तलाक दी, उनके बापो ना दे सकते। तू उनसे कहि नाई पाऊ कि ऐसे कैसे तलाक दे देबे? गुजारा भत्ता दिए के पड़े, कतरा तो पैसा 50 लाख का केस ठोकब तोहरे ऊपर। हम कहे ने कि तलाक ऐसे आसानी से नाई होत है, बहुत कुछ लागत है, लेकिन अम्मा हो, हम उनके बिना रही तो नाई पावत यही। मान लो हमें तलकवा दे दिहे तो हम कैसे जीबे? ई तो बात यह है बिटिया, जब तोहार दिल उनसे लाग गा है तो दिक्कत होइ जाए। अबहीं कौनो वस बात मामला नाई ना, लड़का बच्चा के ना और दुख के बात ही रही। अब हमर ना सुझात है कि हम काव करी, जौने से तोहार घर फिर से बस जाए। देखा अम्मा, हमहू एक बात ही बोलब, और अगर माना तो एक बार बच्ची के कहि द्या, अपने बूढ़ा का, अपने नंद का फोन कइ लें, फोन कइ के माफी मांग लें, जाए के घरे गोड़े पे गिर पड़े, और कौनो भी गलती होत है, माफी से बड़ी नाय होत है। अब वहू सब है, इतने दिन में उनहू सबके अकिल ठिकाने लाग गए होए, और उनहू सबके जीव में ई डर होए कि ऐसे तलकवा ना हो जाए। हो सकत है कि बोलवाइन के मारा करत होए, तो एक बार इनका कहा फोन मिलाए के बात करें उनसे। हाँ रे, हमरो यह जीव कहत है कि एक दाँव तू माफी मांगा बच्ची, एक दाँव माफी मांगा, जब ना माफी करिहे तो जवन लिखा होए विधाता, जवन लिखे हुए करम में वह होए। सही कहत यहाँ बड़की जिज्जी, झुक जाए से कटि ना जइहें। जवन कहत यहाँ कि हम जाब ना, हम बात ना करब, हियाँ रोए ना गुजारा है, हियाँ हमार सबके गुजारा होता ना, इनके कहाँ से होए? ए अम्मा, अगर तुहू दोनों जन का, तुहू का और बुढ़उआ का गोड़े गिरे के परे तो गोड़े गिर लिहो। गोड़े गिरे बभने के कोई कटि ना जात है। झुके से घर बसत हुआ तो झुक जाए के चाही, समझियो? और बच्चियों का कहि दा, नहीं जाए, सब सही हो जाए मामला। हाँ, तनहन सही सलाह देत यहे। हमहू ई सोचत ही, एक नाय हम 10 दाँव गोड़ धइ लेबे, हमरे बिटिया घरा त बसे। ए बिटिया, तनी अपने घर का फोन लगावा, हम सब यही जात हिया। अब फोन पर का बात होत है तोहार, हमें सबका बतायो। और अगर वैसा माफ करे का तैयार होइहें, तो हियाँ से गाड़ी बुक कइके चलबे, एक बार सब जने माफी वाफी मांग के चले अइबे, ओकरे बाद अइहें आन के तुहें लइ जइहें, समझू ना? और घर बसाए से बसत है बिटिया, उजाड़े से उजड़त है। अबे तक तोहार नदानी रही, हियाँ नैहर रहा, हियाँ सब बर्दाश्त के हैं, ससुरे में कोई नाहीं बर्दाश्त करत मोर बच्चा। अब एक बात यह रहे का, बिटिया का राखे का दुनिया राख ले, चाउर दुनिया सिरज सकत है बिटिया मोर, भात कोई नाहीं सिरज पावत। बिटिया होत ही भात, कोई नाहीं राख पावत। माई बाप खवइहें, पहिरइहें, सब कुछ करिहें, लेकिन किरकिरी बनि जाबू आँखी के गाँव वालन के। हमार बात सही आय कि नाय भइया बतइहें। आगे देखिए कि हम अपने बिटिया के घरे वालन से कैसे माफी मांगी थी, अगले भाग में आपके लिए लइके आउबे। आपका वीडियो कैसा लगा बतइहें कमेंट करके। ठीक है अम्मा, हम अइसन करबे, हम अइसन करबे अम्मा मोरी।